गाँव में ओतरा कौनो लड़की ना है। अरे चलते, ऐसन होए ना सकत। कि भांगड़ा कैली, नाचे में मजा आवत। ससुर के नातिया फोन आया है। के के? उ सब ठोक के बिया। कुल्हरी रखा हुआ, रिपोर्ट कर दे, बता दे। अरे बिया हम तो हम जो ना फोर फास नहीं लगाए। आ तू आया है हियाँ बिया छटकावे। छोड़ रे टकलुआ हाथ साले। ए! का है? कहाँ तक तोहका? हे ननकऊ, सुना। का बा भौजी? पता लागत बा तोहार बियाह पड़ा बा। आय पड़ा है, ये का कहबू तब है? का झूठ बोल्या? पड़ा बा, रुका 2-3 दिन रुका, पैसा बिना ना, तोका मिठाई खवाब रसगुल्ला। अरे मिठाई के मारा गोली, पहले तू लड़किया देखावा तो हमका। मोबाइलिया चार्ज में लगा दी नहीं। अच्छा नीक ना होए तो भैया ना, ना देखोइए बाटे। नीक या है, तोहू से नीक या है। अरे चलते, हमसे नीक होई ना सकत, तोरे मुड़े में बार हइये ना बा, हमसे नीक मेहरारू तोका मिले। अब ऐसे दिन ठीक है ना, गाँव में ओतरा कौनो लड़की ना है। अरे चलते, ऐसन होए ना सकत कि हमसे नीक आए तो देख लू, ठीक है ना, आए तो सामनो आए। हाँ, हाँ, देख ले, टकला ही मुड़ लइके तोका नीक मेहरारू मिले, ऐसे होई ना सकत, कौनो पागल धगल होए। अब तोरे जलन हो लग ना? कि तो करिए होए। जलन होत क्या तोरे, हम जानते ही। जलन हमरे के तक होए, जलन ना होत बा, जौन बात सही बा, उ हम बतावत है तोका। कहत तो आए देख लू। और हाँ, बरतिया तुहूँ के लिया चलब, हाँ? नहीं, हमको बराती ना आ जाबा, तोरे बराती चली, मार हुई जाए। मारो ना, हमरे घर के जइहे, दीदी सब जइहे, तू नहीं समझ। हाँ, ठीक बा, अपने दीदी से लिया जा, मगर हम बराती ना जाब, कल आज चली, कल के तोर मार होए लागे, तो कह दो, "भौजी, तो इनके रू तोरे न वजह से मार भय है।" नाही, ओथम बाटे, मैरिज हॉल में, वीआईपी व्यवस्था। अच्छा, लड़के के कोनो कमी बा का, जौन ऐसन करत बाटेन बियाह? का हमरे अंदर कमी है का? और का, मुड़े के बार झड़ गया बा। अब तो ओकर लागत है ना। हमका का लागत बा, वैसे बात सही। और जानत है, अपाची देत, हाँ, अपाची गाड़ी। लागत बा लड़की वाले पागल बाटे, जौन टकला हुक तोरे साथे बियाह कर देत बाटे। हाँ, अपने तो अपाची ना पा रहे, तोरे घर वाले अपाची ना दे रहे हैं, उहे दे दे रहे हैं अच्छा, जा, हमार सिलेंडर। दिमाग ना खराब कर, ना कि तोके खड़ा करा ली नहीं। तो का कर, पूछती नहीं आ जानता। ता वैसे सहुरवे बाटे। हेलो, हेलो, हाँ भैया। और ठीक ठाक है, का हाल यह है? चलो ठीक है, यह है। और फिर कितना कहो? अरे यार, साफ साफ बताओ भैया, का बात होई गे? हाँ। अच्छा। अरे यार भैया, तू जो ना केहू सिखाए ना लग गया? हाँ। नाही यार, हमरे लौंडा के अंदर कौनो कमी ना है ना। है ना बीड़ी पिए, ना नशा करे। ओकरे बाद दरुओ नहीं पिए त यार, हमार का मतलब के बताइस तो कई सब। अच्छा। हाँ। अरे यार भैया यार, हमार का मतलब हम तो मांगो मुआइन नहीं करे। मतलब हमार मतलब यह रहन कि जौन तू देबे, तू जौन लेके अउबे ओका मान लीन जे, जौन हम लेके अउबे ओका मान लिहा तू बस। बात यह भय रही ही। अरे तो आखिर कमियो बताओ ना हमार सबे के। अरे यार का बताई यार भाई, यह चीज पहले न बता दे होते तू। ओहो, ये तो जान ले आधार में नाव बोर धा यार हमार भाई तू। हाँ। काका हो। चला ठीक है। काका। का बाटे? का तही? हाँ। डीजे उजे के बयाना दे दी नहीं। हाँ। और 20 ठी गाड़ी कर ली नहीं। और बढ़िया दुल्हा वाली होंडा सिटी अब चुकी है, हाँ? और कहत रहे जौन अंग्रेजी बाजा, तू कहत रहा करे क्या? हाँ, हाँ। हम तो कहते अंग्रेजी बाजा जिन करा, अबकी भांगड़ा कैली नाचे में मजा आवत। ससुर के नातिया फोन आया है। के के? उ सब ठोक के बिया। आय हा बाजा हेरत यहाँ, अंग्रेजी बाजा हेरत या भांगड़ा हेरत यहाँ तू। अरे का भो का उसट कह देहन। पता ना यार, फोन करे हैं, कहत हैं जो ना तोहार लौंडा नशा करत है, और जौने में हम समझावते हमार लौंडा कौनो नशा नहीं करता है। एके मतलब कोई भेड़ खोचत बा? एमा आहे केहू खोचवाई। हमहू के लागत है बाबू। काहे से ऐसे पिछली बार वाला करेन है। हाँ, उहो ऐसे। तो का कीन जाए? अरे बेटवा, का बताई, हमरे कुछ ना समझ में आवत है अब। इतना खुशी रहे यार बाबू, का बताई यार। खुशी का हो? हियाँ देखते हैं, जौन अटे हेलवा उलवा सब कइ लिहे ही हम। बताओ, 2000 रुपये गाड़ी वाले के बयाना दे दीन, 2000 डीजे वाले का। अरे तो यार, हमसे रइया कहे बिना ना लिहा तो एको आखर। अब तारीख पड़ गई रही, कब देबे बयाना? जब वो सब बुकिंग होइ जात तो केउ मिलते ना फिर। अब कौन मुँह दिखाई हम? कौन मुँह दिखाई? बयानो ना लौटई है अब। अब कहाँ बयाना वापस होत है? हम कहत ही काका, अगर कतो देखा बात चलावा जल्दी में, कतो मिल जाए तो ही डेट पे कह डाए हुई। एक कैंडिडेट बा हमरे पास। चला ठीक है। हाँ, चला ठीक है, उनसे हम बात करब, तू टेंशन जिन लिया। कहाँ जाता है, लकड़ी उकड़ी चीरे का? जात है यार, वो लकड़िया काटे यार। यार, मारेन एकदम यार। चला ठीक है, हम जाते हैं। हमका जान ले पेड़ पे चढ़ा के गिराएन। ऐसा इनका ना करे के रहन है। चला ठीक है काका, हम जाते हैं ना, तनिक चरियो काटे भैंसिया के ना। जा काट लेवा यार, एकदम मूड खराब हो गया साले का, हाँ, कुछ समझे नहीं आवता है। यह मन कहता फोटे खोपड़ाइए आप हम, एक मूड खराब है का सारन का। हम कहती पहले ही यह चीजें सोच ले होते ना ठीक रहन है। का हो काका? अरे यार भैया गजब आइए, तोहरे इंतजार हो रहन है। का बात करता है यार? हाँ सही बतावत ही, तो कहत ही। का हो? जैसे मान ला हाथी घोड़ा केकरे पास है, पता है कुछ? का यार काका, बुढ़ाई ना हाथी घोड़ा चढ़बा यार, जवानी आवत है तोहरे अब। चढ़ाई ना ना भैया, कुछ काम है। कौन काम? असल में बेटौना के सदिया में लइ जाए के है ना। का बात करा यार काका, तय होइ गया का? सदिया तय होइ गया भैया, हम हाथी घोड़ा के विचार में रहे, अब तोका सबेरहिन से हेरत रहे हैं। तो हुआँ, मतलब हुआँ के मांग का है कि भाई बिटिया के शादी रो रो ना होता है, थोड़ा हाथी घोड़ा चार छठ लेत आया। अच्छा, मतलब बड़वार रहा? हाँ, बड़वार रहा भाई। अब की कहाँ तय करे काका? अरे भैया, वहीं प्रतापगढ़ से। अरे प्रतापगढ़ कौनी जगह? अरे जौन चौबेपुर है नहीं? हाँ, चोन्हर खिया रही। अच्छा, चला ठीक है काका। ठीक है। मिले न हम बताउब। ठीक है, ठीक है। एक बियाह ना करवावे पड़े हमका। कहो भैया, अरे चोन्हर किहाँ जाए के रहने यार। चोन्हर किहाँ? हाँ। ये खड़िंगे या सीधे गा उनके घरे। अच्छा, चलो ठीक है भैया। हाँ, वो कटिया देखा घर, वा जो नीला नीला दिखाता है, हाँ। वही बगली न है। अच्छा, चलो ठीक है भैया। जय राम भैया। जय राम भैया, के हम चिन्हत नाई न हो? भैया, चोन्हर घर ही है यार? हाँ यार भैया, घर ही है यार राजू। अच्छा भैया, और बतावा? सब ठीक ठाक है, तनी खेत घूमे के रहे, आए पहुड़े रहे ही। हाँ यार, सुनत है यार, बियाह करता है तू हमरे कैतिया यार। कहाँ से आवत है? हम? महुआ से। हाँ, करत तो है भाई। केकरे खिए करता है? भैया, निमरू खिए करता ही। अच्छा, वही टकलावा के साथे का? हाँ यार भाई, वो टकलावा तो बा। का यार भाई, कहाँ ओकरे सारे खिए फंस गया? का मतलब? अरे महा एकदम नीचड़ आदमी है यार उ। सही ना बा का उ? सही ना बा भाई, यह गली वह गली छुछुआत, काम धंधा कौनो ना है बा, जानता है कि ना है? अरे यार, वो तो बता रहन कि जौन बढ़िया नौकरी सौकरी करत है। क्या मारा यार, दिहाड़ी करत हन बस। अच्छा। हाँ। कहो कि उनके ये मतलब फिर दू तल्ला घरो न होए। कुछ नाहीं बा। समझा तो कब के बता दी दू तल्ला है। अरे यार, वो नहीं सब बता रहे ना यार कि हमरे इतना बड़ा घर है, ऐसे नौकरी करी थी यार। क्या मारा यार, हम तो कहा भा बियाह हुआ जिनकरा, वैसे आदमी ठीक ना है बाटन, जानता है कि ना है? नहीं भाई, तू गाँव के है, एके मतलब बेहतर जानत होगे। आए, बहुत बेहतर जानता ही यार, इहो ना ना हमार उनके दुश्मनी है। हाँ। ना, जमत बहुत, लेकिन हम कह दे, क्योंकि यार, बहन बिटिया यार, अगर आए यार, सताई जाए तो अच्छा ना लागे। नहीं भाई, बात तो सही कहता। चला भाई, तू हमारे आँख खोल दे। चलता है फिर आए? अरे नहीं, इतनी दूर आए राजू, पानी वानी पिए जा। लावा पी ले, पियम का दिक्कत है यार? हाँ। हमरे मारा बियाह कइ लेबे टकलू। अबे तू हमका जनबई न भया। ऐसा, ऐसा जान ले हम ब्याधा डाल दे थे ना। ला भैया पनिया। अब कई घर में आवत है। बैठा रहा, बैठा रहा, पानी आवत है, बैठा। कहाँ तू से यार हियाँ? बैठा रहा, बैठा रहा। भैया, ये हमारे रिश्तेदार हैं। वो हम सोचे कहाँ तू आ गया भैया? कहो तू इनका रिश्तेदार है? हाँ, इनके रिश्तेदार ही हम। तो इन बियाह ना करवावत रहा ना? चुप मारा यार, अरे बतावे कइ ले हुआ। कहो, का कहने? अरे, कहे लड़किया एक नंबर का लीचड़ है, दिहाड़ी करत है, कमात धमात ना, नशेड़ी गजेड़ी है, ये सब बतावत रहे। अरे तो देखा में इतना नीक सूख है। का यार, हम कुछ ना ई सब करी जानता है। बिटिया कन्यादान हाथ लगाया। अरे यार, हमका काहे मारता है यार? ए, हमर सुना। कुछ नहीं करे। ई तो जानता है। हम सब कुछ ना करे। ए, का करो, क्या रुक गया? देखो तो अपने हलकुल में रहन, चड्ढा बनियानी में चला आया हम। अरे भाई, बियाह बिहार के रहना है ना। ये हमार रिश्तेदार हैं, ठीक है, चाल खेले चाल। हमका पहले डाउट रहन कि तू ही ना करवावत है, लेकिन हम कहे चाल रचा जाए, ये भी ना अपने काका कहे के जा, उनसे पूछ ले कि हाथी घोड़ा वाले पूछो। रुका, हम बताई, हमारे दुआरे आए। अरे, उधर ही रखा हुआ, रिपोर्ट कर दे, बता दे। अरे, अभी यहाँ तो हम जो ना फोर हाथ ना ही लगा है, आ तू आया है यहाँ बियाह छटकावे। छोड़ रे टकलुआ हाथ साले। ए! का है? कहाँ तो है तोहका? भाग कहाँ, साइकिलिया उनके बची है, काका। साइकिलिया बची है। एकर लइ चला कबाड़ में बेच देब हम। रास्ता में का बेच जा। ना, तुरंत बेच दे, नहीं चाहिए। तू एकर रख ले आओ, हैं? चला ठीक है, हमरे साइकिल ले ले भैया ते। कौनो बात नहीं। इनका तुम चला घरे बताओ गाँव में। चला घरे बताओ आज इनका।